डार्लिंग, जल्दी करो, नाहीं तो अब्बा हमरे सबके ट्रेनवा छूट जाई। हाँ हो, आइ गएन, काहे इतना चिल्लात हयो? ये तोहरे पीछे में तो खड़ी है बैगवा लइके। हाँ, तब आइ गई हो, आओ जल्दी जल्दी बैठो। का सुखे, तू इतना जल्दी आन हो, हमरे सहेलियन से नाई मिले दियत हो। जानत हो ना, ललकवा दखिनहिया हमार जान परान हुए, उन्हन से बिना मिले तो हम जाए नाई सकित है। और देखो, ओनरही खुदे चली आई मिले, ई हुआ मित्रता। अरे हमार बड़की जीजी, तू इतना हाली हाली में कहाँ जाती हो हमारी जीजी? बैल वाली गाड़ी वाड़ी मंगवाई ले आई हो, आखिर कहाँ तू जात आयु? हाँ जीजी, कहाँ जाती हो? हमरे सबके बताइबो नाई करे जीजी, कहाँ जाती हो तू? अरे हमार बहिनी लोग, तोहरे सबके का बताई, हमरे तो बड़ा लज्जा लागत है। अरे हमरे जाइत है ना दूनो जने हनीमून पे। हनीमून पे? तब हे हमारे जीजी, एमे हे लज्जाए वाली कौन बात है जीजी? तू हनुमानगढ़ी अत्ता जाती, अयोध्या? आ जाओ दूनो भतार काटो लोग, ई उमरिया पे हम जाब तीरथ यात्रा करे? अरे हमार नया नया बियाह भा है सुखे के साथ, तो जब मर्द मेहरारू के बियाह होत है तो कहाँ जालिन सब है, बताओ कहाँ जालिन? अरे ही नाते हमरहू सब जाइत है हनीमून पे, हनीमून पे जाइत है, समझियो? अच्छा हमारी जीजी, अब हमरे समझ में आवा। अरे वो हनीमून नहीं, हनीमून हुआ, हनीमून। तब जीजी तू जाती हनीमून मनावे ई बुढ़ापवा पे दादा? हाय रे बाप रे बाप, शर्म हया कुल धोए धाए पी गयू हमारे जीजी, पी गयू तू। जा तोरे भतार काटी के ऐसी तैसी। अरे जवान है अभी हम, जवान, बुढ़ान नाई है, समझे कि नाई? कौनी ओर से तुहें हम बुढ़ान लागित है? अरे सुखे ऐसे नाई हमरे ऊपर फिदा होई गए रहिन, हमरे ऊपर गिरत रहिन। अरे भौजी कहत कहत हमसे बियाह कैलिन, हम इतनी जवान रहन। देखा तो हमार बाल वाल अभी काला काला बाटे और हमार गाल देखो कितना भी टाइट टाइट बाटे। अरे हम ऊपर से नीचे लइका अभी जवान है भी, मने हम हनीमून मनावे लायक नाई है, हमार नया नया बियाह भा है। भतार काटा, कहाथी बुढ़ाई गए हन, बुढ़ान होबो तोहरे दूनो जनी। हमरे लोग तो हनीमून मनावे जाइत है गोवा, गोवा जाइत है हमरे सब। गोवा? ई कहाँ पड़त है हमारे जीजी? तनी हमहू बताई दिया। या हमार बहिनी, भाई हम खुदे नाई गए हन, पहली बार ये जाइत है। बनवरिया अपने राज में त कहूँ घुमाइस नाई दहिजरक पुतवा, त सुखे के राज में जाइत है, त पता नहीं कहाँ पड़त है बहिनी, का बताई अब। बस इहे जानित है हमार बहिनी कि बहुत बड़ा समुंदर यस नदी बाटे, और वहीं हमें ले जाए के बैठइहैं, कहथिन तहरे प्यार का इजहार करब हमार बहिनी। और सुने हन वहाँ बहुत बड़ी बड़ी मछरी भी रहत ही, और बहुत बड़ा बड़ा जंतु रहत हिन पनिये में हमार बहिनी। बस इहे इतना पता बाटे और कुछ नहीं जानित है। यही सुखे जी कहत रहिन त सुने रहन। अरे हो हमारे जीजी, हम्मे लागत है ना दू चार टोला के पहिले वह जौन बड़का नदिया बाटे, अरे वह हमारी जीजी हम जान गएन, तू नाई जान पाई। वह बड़का तालाबो में तोहे लई जाथिन हमारी जीजी। अरे हमारी जीजी तू जातू गढ़ही नहाए दादा? हाय रे मोरी मैया, सुखे भैया तुहे हनीमून के नाम पे गढ़ही नहावे लई जाथिन हमारी जीजी। इनसे अच्छा तो बनवारी बड़े जने रहिन। अरे कितना तुहे मान जान रखत रहिन, लेकिन तू वनका तू कदर नाई करियो जीजी, नाई त राज रजती राज। नाही बहिनी, ऐसा नाई हो सकत। अरे गोवा जाथिन गोवा, लइका हम्मे। अरे डार्लिंग, जल्दी करो, नाहीं तो हमरे सबके अब ट्रेनवा छूट जाई। एक तो बैलगाड़ी से जाए के अब ढुगरे ढुगरे चली, तोहार ओजनइयो नाहीं थाम पाई। त इही नाते कहित है, तनी जल्दी निकरो यहाँ से कि जल्दी समय से वहाँ पहुँच जाई। देखियो हमार बहिनी, अरे हमरे रेलगाड़ी से जावा जाई, और यहाँ से बैलगाड़ी से जावा जाई बहिनी। अरे कौनो नदी उदी गढ़ा उढ़ा नाहीं नहुआवे जाथिन, अरे हम्मे लई जाथिन बम्बई, बम्बई जाइत है, वहू से आगे जाइत है गोवा। कहत रहिन एक बाजी कि बम्बई से आगे पड़त है हमार बहिनी, कब्बो गए नाई हन, लेकिन बहुत सुने हन ओकरे बारे में। सुखे भैया तहार कहत रहिन, तरही सुखे भैया कहत रहिन। अब हम नाव नाई लियब, अब हमार पति होइ गए ना, तो नाव नाई लिए के चाही। यही नाते कहित है कि तहार सुखे भैया वने हमसे कहत रहिन कि गोवा बड़ा दूर है, बड़ा सुन्नर सहरिया बाटे, तो वह कुल देखे जाइत हमार बहिनी। अ नीक नीक खाबे, बढ़िया पहिरब ओढ़ब, घूमब टहरब, कट्टी कट्टी जींस उन्स वहाँ सब पहिरत है। तो कहत रहिन तहार सुखे भैया कि तुहूँ का पहिनाइब। तो हम कहेन, "जा दादा, हमरे त लज्जा लागत है, हम ओकर पहिरी नाई पाइब बहिनी, कैसे का होई, तब तुही बताओ।" या हमारी जीजी, तू जींस पहिरबू गौवा में? हाय रे मोरी मैया, या हमारी जीजी, जस तू नाक काटिउ ना, यह गौवा का बस काटे लायक नाई छोड़ी दादा। ई मेर का तू बन गई, कहिया से हमारी जीजी तू बदल गई, एकदम बदल गई। एक तो बड़े जने क छोड़ दिहु, और सुखे भैया से बियाह कइ लिहु, बियाह रचाई लिहु, अब हनीमून पे जात हू दादा, कुल कुल करम करे, हैं? इहे कुल अब रहि गए रहा हमारी जीजी ही बुढ़ापवा में। जाओ दादा, थू ऐसन बुढ़ापा, छू ऐसन जवानी, अध जवानी अध बुढ़ापा होइ गया है, पर तोहरे अकिल नाई है एक पैसा का। अरे चलो जल्दी से जानू। अरे जानू, दहिजरक पूतो, अब्बा ही तुहें उखाड़ लियब झोटा ओटा जो बार बार चलो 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 करे रहबो। दुई ठू बात नाई बतुआए दियबो। ई दलिदरिनिया हमें कुल कुल करम कइ के निहारत ही। या दखिनहा, कुछ ना बोलो दादा, लागत है जिज्जी इही बुढ़ापा में सठियाए गई ही। इही नाते जौन पावत ही तौन करत ही, आ जौने पावत ही तौने बोलत ही। ना बोलो दखिनहा, समझियो? अगर जो अपन इज्जत चाहत होबो तो। हाँ दखिनहिया, त ते काव कहत रहे बताओ? कुछ नहीं हमारी जीजी, इहे कहत रहे तहार और सुखे भैया का जोड़ी बड़ी गजब के लागत ही। अरे तहार जोड़ी गौवा में कहू के ऐसन जोड़ी नाई हुई। जाती हो हमारी जीजी, जाती हो हनीमून त जाओ, आँख बंद कइ के जाओ, खोए के जरूरत ना है हमारे जीजी। आ हम यहाँ घर द्वार तहार कुल देखा भाल, परेशान ना रहियो, ठीक है? जाओ हमारे जीजी जाओ। ठीक है दखिनहा, ठीक है ललका, तब चलाई दियो, ठीक है। ठीक है हमारी जीजी, जल्दी ये आयु हनीमूनवा से, ठीक बा? हाँ जीजी, आपन ख्याल रखियो, सेहत वहत के बारे में सख्त ध्यान रखियो। आ तनी कम नहाई ठंडा ठंडा पानी में, नहीं जराए जाबो हमारी जीजी, बड़ा ठंडी बा। त पता लागी कि स्वर्ग धाई लियो हमारी जीजी, थोड़ा ध्यान रखियो। ठीक है हमार बहिनी लोग, हम त जरूर आपन ध्यान रखब हो। छोड़ो दखिनहा, ठीक है रखब हम ख्याल, परेशान ना रही, ठीक है? हे दखिनहिया, जीजी का छोड़ दे, जीजी जात ही बैलगाड़ी अब बैठ के, छोड़। दखिनहिया, छोड़ते नाई जाए दे अब हमें हनीमूनवा पे। देखो नाई छोड़त ही, तब नवेस कही थे, "ए दखिनहिया, ए दखिनहिया, छोड़, छोड़, छोड़ रे दखिनहिया, भतार काटी, लिपटी रहबे का, जाए वाए नहीं देबे का हमें? छोड़, रुक जाई, ऐसा नाई मानी, रुक जा बताई थे। छोड़ भतार काटी तब ले।" अरे मोरी मैया रे, ढकियल दीस भतार काटी भैंसिया। ठीक है ललका बहिनी, हमें चला जो, एक समारू डैनिया का लिपटी रही, छोड़े नामे नाई लेत रही है, हमें हमरे भतारे साथे नाई जाए दी है हनीमून मनावे, हैं? ठीक है सुखे जी, चलो बैठन, चलो। हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक जरूर कीजिएगा और नए हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा।